दोपहर भय आए सरवा कई के, आज बहुत मन कहा चाय पिए के। बड़ा अमलियान है, कौन उपाय करी? केउ मिल जात, आज काम बन जात। इस साला जेबा में कोई रुपयो ना है, कौन उपाय करी? अरे जयराम, जयराम डॉक्टर। आओ बच्चा। ठीक ठाक बा, यार कहाँ जात है? घरे, घरे। घरे जात है? हाँ। कहत रहे, हाँ। चलता है यार, चाय पियाई देता। आज का पैसा बहाना, परेशान नहीं करा। वही हाल था हमरा राजू, 1 रुपये जेबा में, बहुत अमलियान है जाना। तो हम जाते, चाय के नशा बहुत तेज होता है। बहुत तेज राजू, एकदम बिना चाय पिए हमसे रह नहीं जाते। एक बात बा। हाँ। पैसा कौनो बेइज्जत जिन करा, एक ही उपाय बताई दे। अरे कुछ करा, हम आज पिए भाग जाना। उपाय के आधार पर काम कइला। तू बतावा तो सही। पैसा ले। बतावा भाई। कौनो यार करा। अरे भाई, हाँ। तब तो मजा आई जाए। मजा आई है ना? एकदम बहुत बढ़िया। पैसा न लागे। ठीक, ठीक। वही हमहूँ पियत रहा। हाँ। हाँ। चला ठीक तब, चला, चला, आओ, चली, चला, चला, आओ, दुकान खुली हुआ। आओ, चला, अब खुली लहाई दे। डॉक्टर जयराम। जयराम, जयराम भाई। जयराम भाई राम। बिहार कहाँ से? ऐसे घर है भाई, भावपुर तक। अरे, ये मौके कहाँ मिलती है? ए, ये मेरे ये जो बड़ा बदमाश है। का कहा था? अरे, जहाँ हो, तहाँ टहरत रहा था, मिल गए से। हाँ। अच्छा। हाँ भाई। ए भाई साहब। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। बचवा के चाय पिया देते थे। हाँ, चाय पी लो। फटाफट से। ला हो, ननकऊ भाई। नहीं, आप सब पिए, हम ना, ना, एक, एक नहीं, आप सब पिए, हम बस पिए। ए, ला। नहीं यार, साथ ही पी ले। अरे, हमार का ले, ले। पीछे से पी ले। चलो। ये तो है, है, क्या लेंगे? चला। दा, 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 दा। फटाफट जाओ। तो बहुत जरूरत हो डॉक्टर। हाँ यार, ठंडा थोड़ा हुआ है, चाय गरम ला के रे। तो राजू में चीनी ही नहीं है इनका। ए भाई, शुगर के मरीज ना ही है बचवा। चीनी कम इनके हो। चीनी कम पड़ा। हाँ, हाँ। दा, दा दिया। खड़ा हो ले ले, पुरवा में डाल दे। हाँ, पुरवा में जरा शक्कर डाल दे, मिले ही अब। डाल लो, मैं गरम में घोल जाए। जा दो, इसे मार दे। ना, ना, ना। हाँ, ठीक। उधर गरम चाय को घुल जाए। अब ठीक होए। बड़ी स्वादिष्ट चाय बा। ए भाई, ये मजा ना आई राजू। हाँ बा भाई। अरे चिनिया कम थोड़ा सा और देता है। अरे थोड़ा यार, चिनिया। मीठ कम बनाए रहा राजू, मजा ना आई। जानता है कौन बिरादर है? अरे। का हो, का? हाँ हो भाई। का हो, का भैया? कैसन चाय पिया हो बचवा? का होइ गन का? हाँ? अरे, ये तो बड़ी हाल खराब है का? अरे? हाँ? हाँ? अरे? हैं? बड़ी हालत खराब होइ गई, चाय पीते हो भाई। कैसे चाय दें? भाई, चाय मिले रहा का भाई? भाई, सुना यार, सुना क्या बोला? अरे, सुना, सुना, अरे, मिले रहा का? आय भाई हो! हाँ, हाँ, अरे। का हुई? का भा बे? क्या बताना यार, चाय पी के बारे में पता नहीं का होइगा। अरे भाई हो! ए! आय भाई हो! अरे सुन बे। का भा? का फाने का होई तोरे यार? कुछ नाई राजू। तब का करत रही? असल में जो चिनिया लिहा है, हाँ, मिली कम रहे, उहै राजू मिलवत है। हाँ। हाँ, भला, खेतियो भी जाए, आदमी कहाँ भाग के चला के, चाह भाग, हाँ? और गुड्डी फुड्डी छोड़ के। कहाँ गए हो? ए, राजू नहीं, तुम्हारे तो कटिए कट के दिए। ए, हाँ? तोहार भला भाई कुछ करत थोड़ी रहे हो, कुछ मिलवत रहे राजू। ये हमसे देखा था, पसीना पसीना हो गया, सेठ बिचारू का जाने क्या अपन भगवान, भगवान लेके भागे। हम तो सोचे कि अब तो गया, हमहूँ फंसे हैं एमा। नहीं राजू। फिर ठाकुर पेल की मारी ना संग मौरिया। नहीं, ऐसा कोनो बात ना, झूठा ही घबरात रहा। अरे यार, हमारे कुछ बात थोड़ी रहा। हाँ। ओ मरिया, चाय पिए ना? तेरा काम बन गया, चली घरे। चला आओ, चलिए। ऐसे उपाय बताई थे। हाँ, ऐसे रास्ता बताई थे। लेकिन बताया बहुत बढ़िया है। एक नंबर एक, अब काम का कामो हो गया, और पैसे ना दे। सेठवा पता ना कहाँ चला गया। बढ़िया छोड़, चला। भागा, भागा। चला।